अगर पियावत यहाँ प्यार से पी लेके चाहिए। अरे हम कहत ही प्यार से का, केहू तोहका जहर देत पी लेबे का? जब तोहका नुकसान करत तो काहे पीबे? अरे प्यार से जहरो पिया दे, पी लेब हम। भौजी तू काहे खड़ी है, बैठ तू। अच्छा नहीं। जीजा रहे तो जब नुकसान करत है तो न पिया। ए भगीरथ, उठा पहले। भौजी जा कुर्सी लग बैठे। सुना, हियाँ बैठ के ओकरे बाद हमका उठा के अपना बैठ जाता है। अरे, ए यार, ए! हाँ, ये ठीक। 2 रुपया महू पाए। पागल हा का बे तू एकदम? का बाटे? ठेल धा देखा था हमका पूरा यार। अरे तो हमारे पैसा ले। अरे तो पैसा ले यार, हाथ यार, छोड़े के बाद ले लेते। अरे ए न ले लेते न। ए न ले लेते न यार, एकदम बेकार है यार तू सब जने। तू हाथे से ना छोड़ा कर, हम बताए देते ही। हाथे से ना छोड़े, समझे कि नहीं? अब का किचाइन करे है? अब छेलबे त, छेलबे, होश में रहे, बताए देते ही। तू होश में रह, समझे कि नहीं? अरे यार, अब हम लोटवा भाई मारा भाई, बता देता ही। अरे उहो मान पाए रहे, छोड़ लेहन। आते भारा कुल मारे यार, पैसा बिना परेशान कइ दिहे है। ए यार, नहाए धोए मारे बेकार कइ दिया सब। फिर से नहाए ले है। ढंग का जलो ना छोड़े दे है यार तू सब यार। देखाओ जिन पर हमारे घरे में बताओ देता ही अब सब जनी के। बहुत तेज धूप लागत है। हाँ बहिनी, धूप त बहुत तेज बा। एक त पैदर धूपे में चलहु के परत बा, और केहू देखातो नाय बाटे। ये धूपे में के निकले? इतना तेज धूप है कि केहू से पूछ लेई। चला वही ओरिया देखा दा के देखात बा उहे। हे भैया सुना। भाई एक हाथ मारब ना तोहका सही होइ जाऊ, जौन तू दुपहरिया में घूमत गया घरे, अम्मी हेरत गया तोहका। अम्मी? कौन अम्मी? अबे काव कहू, तू हमका भैया कहू ना। तो भैया न कही, तू का और काव कही? मतलब भैया के अलावा और कुछ ना कह सकतू, हे हो का हो ना कह सकतू? अच्छा, हम पहचानत ना है, तू का हे हो का हो कही। का काम है बतावा? बाबूगंज के एक लड़की यहीं कीन बा, जानत है? बाबूगंज की लड़की? हाँ, ई चौबेपुर गाँव है ना? हाँ, गाँव तो चौबेपुर है। हाँ, तो बाबूगंज के एक लड़की कीन बा। बाबूगंज की लड़की ध्यान ना आवता है। अरे मतलब बाबूगंज की लड़की है, यहाँ ओके शादी भा बाटे। अच्छा, हाँ, एस का है ना? हाँ, भत वह है। उन्हीं खिए जाए के बा, उनके घर कहाँ बा बताए देबा? उनका घर, लेकिन असल में दुई जनी कीनी है ना, बाबूगंज का है। अरे उनके नाम बा, का नाम बा जानत हो? हाँ, सुमन। मनसेधु के नाम? अखिलेश वर्मा। अच्छा, अखिलेश वर्मा खिए जाए के है? हाँ। एक काम करे ना, हियाँ से सीधा जाऊ, ओकर बाद बाएं मुड़ जाऊ। हाँ। बाएं के बाद सीधा जाबू ना, हाँ। तो ओकर एक ही घर मिले। उहे या? उ ना बाटे। अरे भैया, कितना तामा झामा बतावत है। अरे रास्ता पूछत है, उहे बतावत है, तो गुस्सा आती है। जा, चली जा फिर। अच्छा, बतावा। वहाँ घरे पहुँचू। घरे बगली से गली गया है। गली जाऊ, कुछ दूर जाऊ, एक ही सरकारी नल है। उहे या, नलक लगा? उ ना बाटे, मतलब, ये पैदल, मतलब, घामे में जात गया ना, पानी वानी पियास लाग रहा, बढ़िया पानी वानी पीऊ। रास्ता बतावा, घरे घरा गए पनिया मिले। अरे, उ तो मिले, मऊ जानती, सरकारी नल देखू। हाँ। ओकरे बाद वहीं बगले जाबू तो घर उन्हीं गया। अच्छा। हाँ। ठीक बा। बहुत बहुत धन्यवाद। आज ओसी हम झगड़ा कैली नहीं, पता ना के अटे जाता है। का हो, का टंगी बीच में गोड़ डावता है, वो हथवा डावता है? गोड़ धरत रहे यार भैया, गलती होइ गई जौन तोका ठेले रहे। नहीं तो चला जा हियाँ तू, अब मूड ना खराब कर, बता देते ही। अरे भैया, गलती होइ गई, माफ करा, आज बाद ऐसे गलती ना करब। असल में बाबू हमरे कहेन गाँव देश मनई जौन रहे, हमेशा एकता बनाए रहे के चाही, झगड़ा लड़ाई कबो ना करे के चाही, सब भाई न भाई तो है। हाँ, भाई भाई है तो ठेल दे खेते में ऐसे तू पैसा के ताई। गलती होइ गई भैया, वही बरे तो आए ही हम। आए हा कह के। माफ कर दे है। अब चला जा हियाँ से बस। अरे चला जाबे करब। का दी भैया? हाँ। माफ कर अरे दे। यार, जा यार, हमका काम तो करे दे। अरे यार, हमरे सहेलू पता न कौने गाँव में आइके बसी, यहाँ माल झाड़े झक्कुटा है। हाँ बहिनी, बहुत झाल बा ये। केहू बा? ऐसे खटखटाउतू ना, बस इहे आई हैं। केहू बा? केहू दिखाते नहीं ना। अच्छा, केहू है। अरे पिंका, रिंका तू? अरे सखी तू? भले है? अरे बहिनी, भले रहे। कौने का? झाली माई कटकी यहाँ तू हियाँ? का करी बहिनी, जानती है गाँव देहात का रास्ता ऐसे होत है। जौन जौन रास्ता बा हम सब आवत अब बहिनी, एक ठी पता न के रहा जवन रास्ता इचा तानी बताए देस, हमरे सोन वही भरमतै है ई। तभे तू एकी अउतिन यहाँ जंगले जंगले घूमत वैसे हो। वो बतइबे केहेस रास्तवा मनई बा। वह ओकी साफ रास्ता रही, गाड़ी से ओकी आवा जात वैसे है। दहिने बाएं, दहिने बाएं बताएन, वैसे वैसे हमरे सब आवत है घूमत घूमत। थक गए होबू, चल अच्छा दोनों जनी पहले पानी उनी पियत बतलावा जाए। चला भाई जान ला मिल गए। पिंका रिंका ही खड़ी रह जाई, हम कुर्सी उर्सी ले आई बैठे का। ठीक। हाँ ना, ले कुर्सी लाए दी नहीं। तू हियाँ कहाँ? अरे परिवारे हैं, जमा थे इसे सब। कैसे इनका तू जानती है? सुमन नहीं ट्रेन रस्तों में इधर उधर रास्ता बताएन, हम पूरा गौवा गोठत गोठत तब पहुँची तोरे खिया। कहो तो उसे केहू रास्ता पूछे कतहूँ जाए का, तू ऐसे उल्टा सीधा रास्ता बतावत है? अरे ना भौजी, हम पता अपने घरे के बताए रहे हैं। तू कहे भी ना अपने घरे के पता बताए रहे? हम कहे हमरे घर घूम ले ना एकदम। तोहार दिमाग ज्यादा खराब रहत। बताओ, झीली झुलकटी कहीं आवत यहाँ बेचारे, हमारे सहेली यही है। चला, पहुँच तो गई। हाँ, पहुँच गई। तोहरे कैसे रास्ता बतवैया हो ना, 2-3 दिन लाग जाए पहुँचते। ले बैठा। बैठा। अच्छा ही रहा, तोहरे जीजा के हम बोलाए आई हैं। भाई बहुत डटतो रहेन है। कहो। अरे डांटे ना भौजी, उन्हों कैसे सहूर है, हमके कहत यहाँ भैया, हमका नहीं घरे जाए के है। अरे तोहका भैया ना कहाँ का, सैया कहाँ का? सोचत तो उहे रहे। ज्यादा दिमाग ना लगावा करा तू। रुका, हम लियाई के आवत ही तोहरे जीजा का। ठीक बा। हे, चला, तोसे केहू मिले आए बा। जा, बता दे, हाँ ना को तो बाहर कहाँ हुए। अरे, हमरे साथे के पढ़े वाली हमरे सहेली यही। चाहे कहाँ गया? अरे, अबे तो यहीं रहेन है, कहाँ चला गए? काजी, ताहे नाम का बा है? हमार नाम पिंका है। हमरो नाम राज बहादुर, ओस बोलउआ नाम मिट्ठू मिट्ठू सब कहत हैं। कहत ही? तोहरे बॉयफ्रेंड है? नाही। काजी, ताहे घर कहाँ बा? का करबा हमार घर जान के? अरे मार लगाऊ घूंघट। काजी भैया, पानी पिए में लौंग लता, काजू कतली का व्यवस्था करी? ना तो लौंग लता बा, ना काजू कतली लावा। तू सीधा हियाँ हियाँ फट ले। अरे का भा, भाई है, परिवार है यार। अच्छा, तबा यार तू हमरे गोड़े गिरते रहे हुआँ जाए के। हैं? ये दुजनी आए यहाँ, उतबा यार तो है का वथी, मतलब आज हम मिठाई ये आए? ना, वो बरे नाही। हाँ। वैसे झल लड़ाई कबो करे के ना चाहिए। गाँव परिवार के हमेशा एक रहे के चाहिए। हाँ, जब मतलब हमरे मेहरारू सहेली हो, तब लड़ाई झगड़ा ना करे के चाही, नाही उस तरह का वथी लड़ाई झगड़ा मार तुरंत करे के चाही। अरे ना है, आज बाद कबो झगड़ा ना करब। अच्छा। का करी, पानी व्यवस्था में? जा, जो मैं गया, तो उनका हमसे का पूछता है? नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। जीजा नमस्ते। अरे नमस्ते। और जीजा से का नमस्ते कर दी, जीजा से गले वले मिले के चाहिए तोका बढ़िया। आय? आय? का भाई होता? का बा, मतलब, नमस्ते न करी? अरे तो नमस्ते करा, का बा गले मिले जात है? तुहू जानत हुआ तो देखबे हमरे सहेली हरन के ना लपक परत है। पागल ही है का? आजकल के नमस्ते ऐसे न होत गले मिल के, ठीक है? नहीं, जरूरी ना बा, हम पुराने ख्यालात के ही। बैठा जीजा। हाँ, बैठा, हम है, बैठत ही। अरे तुम भौजी कान का मीठा लाया पानी पिए के? ए पूरी रास्ता आवत के अंदर तेज गर्मी है, ठंडा पियाओ तनी ठंडा है। ले दे दे, ठंडवे दे दे। अबे ठंडवा कहाँ रहा ई? हैं? ठंडवा कहाँ रहा? फ्रिजिया में। का भा? कुछ नहीं। तोका लवाइन करहन तो जा खरीद के लाए होता, हमरे धरा चीजिया लेके आया है तू यहाँ पर से। अरे का तू एक बाहर से लाया, तू तो अपने घर से लाया है। हाँ तो भाई हम लाए आइत ना पनिया पिए के बदवा। ले, ठंडा पिए। हाँ, पकड़ा। ले जीजा, पी ले। नाही, नाही, ये ना पीहे, इनका बहुत नुकसान करत, इनके सर्दी होइ जात ना। अरे पागल, ये का तोहार सहेली आया, हमार सड़ुआइन अगर पियावत यहाँ प्यार से पी लेके चाहिए। अरे हम कहत ही प्यार से का केहू तोका जहर देत पी लेबे का? जब तोका नुकसान करत तो काहे पीबे? अरे प्यार से जहरो पिया दे, पी लेब हम। भौजी तू का खड़ी है, बैठ तू। अच्छा नहीं। जीजा रहाई दा, जब नुकसान करत है तो ना पिया। ए भगीरथ, उठा पहले। भौजी जा कुर्सी लग बैठे। सुने, हियाँ बैठ के ओकरे बाद हमका उठा के अपना बैठ जाता है। अरे दूसर कुर्सी लाई ले ना। हम तो सोचे हमका भी ना कुर्सी खाली करावत है तू। हटा, हटा। माछी इसने पाई गया है। बड़े प्यार से। ले, बैठा जा। ले, इहो खाई जा मिठाइयो। रहाय दे जीजा। अरे खाए ले सड़ुआइन। अरे ये का पियत है मिठाइया, ना मन कहत बा। अरे ठंडो पी लेगा तो मिठाइया पनिया खाए लेंगे, पी लेंगे ना। अरे काहे भाई गुस्सात हऊ, जीजा हैं, जानत हऊ, गुस्सात ना ही सड़ुआइन जान। से लगाव रहत है। अरे इनके लगाव कुछ ज्यादा रहत, इनके आदत जनतू ना है तू। इनका क्या बतावा इनका? अच्छा नमो का है तोहार? पिंका। पिंका। ए वाह, तोहार? रिंका। पिंका रिंका? बहन बहन है क्या है सब? बहिन बहिन ना वही। हाँ। असल में हम तीनों जनी जहाँ पढ़े के भवा है ना, नमो लिखावे के भवा है ना, हाँ। हुआँ सलाह के सब केहू नमो लिखाए है, नमो बदलवाए दे मतलब स्कूल में गैंग चलावत रहू सब जनी अपन अपन। अरे आधार कार्ड में दूसर नाम है, हम सब अपने मन पसंद से रखे रहे हैं। अच्छा। भौजी दूध हो चाय बनाई दी। चाय बनाई देबे उहो तू? हाँ। का बात है, बहुत ज्यादा सेवा पानी में लागा है। अरे बनाई दी चाय का पी ली। का तू लखत है? हम तो हाँ ये देख रहे कुछ ज्यादा ख्याल करता है तू। अब यार का भा आए हैं ख्याल ना करी। चला बनाया चाय, लेकिन आधा एक घंटा बाद। ये बतावा पिंका, कैसे बहुत दिन बाद दोनों जनी आऊ हमरे खियाँ घूमे अब की? अरे माँ, सदिये पड़ी गए ना, तो वही कार्डवा दे आए, तो अकेले पड़त रहती, त इनका लिया आए ले है। अच्छा, अच्छा। बे, ये हम फालतू समय बेकार करते ही। का बा बे? कुछ ना चलते ही। का भा? का भा, कुछ ना यार। अरे चाहिए जाए बनाए दे। चाय भाड़ में जा, समझे, जाके बनाई ले। ये का भा? पता नहीं का भा, बाद में पूछत बताइए का भा है। ई यहाँ पिंका, यही वाले डटी अपना इनके दोस्त के शादी पड़ी है, लेकिन हाँ, ये अपने दोस्त के शादी में बाराती जइहें, लेकिन हम जरूर आउब तोहरे शादी में। का कहत गया? अरे जौन सुने उहे कहत है, और का कहब? अरे कोनो जरूरी है दोस्त के यहाँ हम जाए, माला दोस्त के यहाँ बाद में जा सकी थे हम। अरे तोहार इतना खास दोस्त हन, कैसे तू बाद में जाबे? प्रीत भोज पे चला जाया जीजा, लेकिन सदिया में आया। हाँ, वो बोलावत गया है। नाहीं बिट्टी, इनका बहुत सहेजे हैं। इनके दोस्त आ रहे हैं ना, हमका बोलावत रहे, कहन हुआ तोहका ना लिया, जब हमार बेइज्जती होए तो हम अपने सहेली के कहीं इनका लिया तो भाई, ये मुँह ना थूर देब, ज्यादा बोलबू, काँव, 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 बता देता ही। का थूर देबे, बतावत है। आई बतावा, तोहार सहेली रही, अबे तक हमसे कभो बतउबो नाहीं भऊ हू। अरे हियाँ ना रहत रही, वो बम्बई में रहत रही, इन दोनों जनी वही रहत ही। अच्छा। हाँ। चंबल घाटी में? हाँ, वही। अच्छा, जौन हुआँ डकुए डाका डालत हैं, तोहरो सब में हाथ रहत होए फिर ने? का तुहूँ उल्टा सीधा सवाल जवाब करत है? अच्छा, एक चीज बताई पिंका, तोहार अबे उमर ना बियाह करे ला, तू फालतू बहिने बियाह कर लेती है। अबे तोहार घूमे टहरे के उमर ये सही है कि नहीं? कौन हमरे साथ पढ़त रही, उनके घूमे टहरे के उमरिया है? उमरिया हमरिन के केतना बा, बस जनात ना है बस। हाँ, सही है। आजकल जमाने में केहू वहाँ खाए पिए देह बना लेत हन, केहू ना बनाए पाउत। तो हाई सारा हमरी तरफ है ना? हम तो लखत होमो रही। तो हमरे सहेली के सामने हमार बेइज्जती करबा ना, ठीक होए ना। चला आवा, चली घर में चला जाए, नाश्ता पानी कीन जाए कुछ। अब तू जा तनिक बेसन ले आवा, पकौड़ी बनउबे। मतलब इहे करे क्या है, हमका बेसने लावे क्या है? अरे तब तहार सढ़ुआई ना है, इतना तो कह सकत है। जा जल्दी लेके आया। जा तई भाई, सढ़ुआइन की बात है, बेसन लावे के पड़े।